खींच रहा बीमारी पूरा। धत! कवन आसा रोज है कहत हन हमके? पहाड़ी ओझा कहत रहे, और क्या कहत रहे? उनका ससुर के चड्ढी पहने उबा ना कर तो चला ओझाई करे, कतो चला जा ढंग से ओझा दिखाई ले। तू ही करे है, समझे कि नाहीं? अरे यार, हम ना कहे, ठीक है ना? तू एक दाना ऐसे काऊ देखाई चुका है। जब कहा तो हम ना कहे ना, चिल्लाए कि अंगुरी ना दिखाया। ए! तो कब? खाने ला साहब, 10 साल बाद एक्सपायरी है। अरे साले बुढ़ऊ, हम ड्राइविंग लाइसेंस नाय मांगत ही। का साहब? ओझाई के लाइसेंस मांगत ही। एका का होई गया? का भरे? ए भौजी, ए भौजी, ओए। का भैया? भैया, भूसा लेके आओ तो देखिए, अचानक गिर परी, पता ना का होई गया। ए, अब उठो तो। हम तो कहते भौजी फोन करे एम्बुलेंस वाला और कल एक्चुअली का तो दिखाई। अरे भैया, एम्बुलेंस जिन बोलावा। तब? इनका जाओ उस तरह अंदाजवावा कताओ। अरे, तो कहाँ हम अंदाजवाई इनका? अरे, उन्हीं पहाड़ी ओझा के लगे चला जा, ऐसे इनका कइयो बार भा है, बेहोश होत ही, वही देखाए सही होत ही है। इनका देखे रहा, फिर हम जात ही। हाँ, जा, तनी जल्दी अंदाजवाया। भैया, देखे बीमारिया तो है यार, हुमा ढेर गठरी है हो। हाँ, बहुत दूर दराज के यार, हुमा भूत प्रेत भरा बाटेन। नाही, सही होई, सब कुछ होई जाए। पहाड़ी ओझा जौन न सही कह पाइए, उ केहू कहियो न पाए। लेकिन भैया, सामान लागे जानता है। अरे, यह लाई ले 10 ठी नेबू, 4 रुपया के लाई ले बच्ची। हाँ, बच्चिया कम रहे, जबनिया और नीमी गोदस काट देब ना। भैया, मिले तो लाई ले मच्छरे के दूध। हाँ, हाँ, मच्छरे के दूध ही बहुत ज्यादा जरूरी बा। नाहीं भाई, व्यवस्था तो करे के पड़े। ना कह पावत हो तो बताया, हमका पैसा दे दे, हम लाई के दे देबे। अरे, अपने पास सब व्यवस्था बा। अब और एक चीज भैया, अरे, हाथी के साइज के लंगोट। अरे, कौनो टेलर के कह द्या सीधे यहीं राजू। को पहाड़ी क्या का? एक मिनट, काटा भैया। हाँ, हाँ, का? हमरे मेहरारू तनी उन्हें देख लेते हैं। कहाँ, हाँ हो, हियत नाई ने। अरे यार काका, हिये ना है, ये देखे ना कहती है। तो? अरे अचानक गिरी, बेहोश हो गई, वह देख ले, वो ऊपर ही चक्कर कुछ। अच्छा, मतलब सोखाई करावे बिना। हाँ। चला देख ही देता ही, बैठा फिर है हमू तनी के। कसो? हाँ। यार, तोहार मेहरारू होई गया, का होई गया बे? तो बिचवा में तोरे भौजी आए रही अंदजवावे। अरे, अब काका जान ले परेशान रही थी, बियाह का करे जान ले, अब तो बीमारी पाई है। तो कुछ लाइव न हो बे अबहीं? ना है, लाज कुछ ना है, वैसे अनजादा ना। गाँव सामी है, सब लफड़ा रहत है। अच्छा, रुका तो फिर। अरे, अब कुछ तो देइन के परे देना बहाना। या डी महाराज, खास कई के तनी के जून के मालिक, जहाँ कहूँ भी होया, तोहका पहाड़ी ओझा याद करत हाँ, हाजिर होआ। या माई सुरसड़, सुरसड़ आइन। आई देवी आई रे देवी आई, आई जा तू बेदी आई, आए रे आए। यार डी महाराज, खास कई के तनी के जून के, तोरे मेहरारू का नौना है? सुनीता। सुनीता। सुनीता के डील पे मालिक जाए के देख, माल धनी है कि वाह है कि पट्टीदार है। नाहीं रे, खास पट्टीदार, पट्टीदार है। कस भैया? का बाबा? ई तो मामला बहुत ज्यादा टाइट है यार। का भा बतावा? यार, तुहार खास पट्टीदार हाँ। मार देहे यार डांड। डांड मारी है ना? हाँ, अभी जान ले, ई जियरा पर रहन है। तो? लेकिन भाई बेहोश है भाई, काहे के जानता है? काहे? रस्ता में मिल गई एक ही चूंटा, हाँ। एक ही माछी। हाँ। ये नहीं दोनों को लपेट दीस, हवा पहुँच पाए है तोहरे मेहरारू के लगे बस। नाही तो जान लियो भाई, चटमंगनी पटबिया होत खट से। अच्छा बाबा। तो ये का करी बतावा भैया, हटाओ तो भाई बहुत ज्यादा सामान लागे। अबहीं कहा आराम दई देई। हाँ बाबा, अबहीं आराम दे, ओकरे बाद हम व्यवस्था करत हई। हाँ, अब एका कराए ले भैया, तोहार पाटीदार जौन है बहुत जान ले खतरनाक है। आज यस करे है, कल दूसरे हिसाब से कह दे तो समझू न पउबे। तू काका जानता है, 5-6 दिन का आराम दे तो बताई, हम कराए ले 5-6 दिन। चला ठीक है। यार, ये महाराज खास कई के बराबर से मालिक देख लिया, घींच के पूरी बीमारी सुनीता के डील पर से आवे के चाही मालिक। 6 दिन के मोहलत लेता है, 6 दिन बाद मालिक तोका जवन कुछ चाही तवन मिले। हाँ, मिले, मिले मालिक, घींच रहा बीमारी पूरा। ओ काका। हाँ। हमरे मेहरारू वाली बीमारी तू ले ले अपने अंदर। हाँ। जैसे 5-6 दिन बाद ना देखाब, तू निपुर जाबे फिर अब तो। अरे हम कैसे निपुर जाब? अरे हम काल भैरव ही, काल भैरव, पूरी बीमारी लेके बैठ जाए थे। 6 दिन बाद इनका उगिलब हम। 6 दिन में देखावे पड़ेगा का बाबा? बहुत सही याद दिला दे, 6 दिन में देखावा आया तो एक चीज लेहे आया। का? यक्खी खंभा। ये अधिया लेहे आई तो पौआ, पौआ। पौआ में काम ना चले, काल भैरवा पूरा ऐसे गड़गड़ाए के ले ली जाए। चलो ठीक है, चलते हैं। हाँ, सतर्क रहा, सावधान रहा अपने पट्टीदार से। कहो भगत, भगत, निकरा बाहर, तोहका बताई, जो तू हमरे मेहरारू के ऊपर भूत के अंदर घुसा है, चूड़ी पहन ली ना हाथे में। आओ तोहका आज हम बताई। का आवाज चल रहा है? अरे हिये अउबे का अंदरवा से बोलत है तू? का बाटे? ई जौन करे है ओका वापस ले ले, बताई देत ही। का के है? मतलब तो कुछ पता नहीं ना का करे है? हम का के है यार? जौन हमरे मेहरारू के ऊपर भूतवा करे, ओको आपा वापस ले, बताई देत ही। बतावा यार, तू पट्टीदार है कि दुश्मन? अरे यार भाई, हम भूत ऊत ना के यार। तू हिन करे है यार। कवन आसा रोज है कहत हम के? पहाड़ी ओझा कहत रहे, और के कहत रहे? उनका ससुर के चड्ढी पहने उबा ना कर तो चला ओझाई करे, कतो चला जा ढंग से ओझा दिखाई ले। तू हिन करे है, समझे कि नाहीं? अरे यार, हम ना के, ठीक है ना? तू एक दाना ऐसे काऊ देखाई चुका है। जब कहा तो हम ना के ना चल रहे। अंगुरी ना दिखाया। ए! तो कब? साहब, जौन हमार पट्टीदार रमेश हैं, एक नंबर के गुंडा हैं। आए दिन उनके कुल झगड़े होत रहत है और सबके मूड़ फोड़त रहत हैं। आज देख ले, हमरे भाई के मूड़ फोड़े हैं, वो हमरे घरे चढ़ के आई के। अरे भाई, ताली एक हाथ से नहीं बजती, दोनों हाथ से बजती है। कुछ तो गलती किए होंगे। साहब, हम रहबे नहीं भाई, है ना, हमरे भाई के नहीं रहे, नहीं पूछे। कहो, का मैटर है? साहब, कोनो मैटर ना रहा। अरे बस, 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 बोला जिन। काफी गहरा घाव है यार, हमें लगता है ना किसी राड ओड से वार किया है इसके ऊपर। पता ना है साहेब। एक काम करो, उसके घर ले चलो हमें तो। चलो ठीक है। उसके भैया बाद इसका मेडिकल करा लो, तो हम तगड़ी धारा चापते हैं उसके ऊपर ना। ठीक साहब, भैया उठा। रमेश कहाँ है? बुलाओ उनको। का बा साहब, केथा बिना? अरे बुलाओगी तो पहले। कहाँ गया? सुना कहाँ? का? देखा हो केथा बिना पुलिस आए बा। साहब, का भा इनका? अभी बताता हूँ, रुक जाओ। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। इनको क्यों मारे भाई? साहब, हमरे मेहरारू ऊपर जानलेवा हमला कराए रहे। देखा भाई, मैं बोला था ना कि ताली एक हाथ से नहीं बजती, दोनों हाथ से बजती है। कुछ तो गलती किए होंगे तभी तो अगला मारा। नहीं साहब, झूठ बोला था। का मैटर है, सही सही बताओ। साहब, ये हमरे मेहरारू ऊपर भूत गिरा कराए रहे हैं, चट्टे गिरी बेहोश हो गए हैं। यार, तुम एकदम पागल हो क्या? कभी भूत देखे हो? हाँ साहब, देखे ही। कहाँ देखे हो, बताओ? 12 बजे रात के हमरे कमरा में आवे, एकदम भूतिन की तरह लागत ही। कहाँ भूतिन की? साले, एकदम पागल हो तुम। कहाँ भूतिन की तरह लागी थे, हैं, कब? 12 बजे रात में लगतू नहीं। ये भूत प्रेत कुछ नहीं होता है, ठीक है? हमें इतना दिन हो गया ड्यूटी करते हुए, रात बिरात हम लोग जाते आते हैं, हमें तो कभी नहीं मिला। साहेब, न तू देखे है भूत फिर, न हम देखे यही, हमरे पहाड़ी काका देखे हैं भूत। कौन है ये पहाड़ी बीच में आ गया भाई? ओझा जौन देखे नहीं, हमका बताए नहीं उन्हें। ले चलो तो बताता हूँ उनको भी। बताओ, मार दियो, अब इसकी जान चली जाती तो इसके जिम्मेदार कौन होता? अरे साहेब, जब भूत के रहे तो काहे मानत ना है फिर? यार, कितनी बार समझाऊं यार, तुम लोग तो पढ़े लिखे इंसान हो, कम से कम इस पे विश्वास करो, भूत प्रेत नहीं होता है। नहीं साहेब, होत, हमरे चक्कर आवत, हम गिर जाइत है। अरे, तुमको ज्यादा कमजोरी होगी, जाके पहले डॉक्टर को दिखाओ, इलाज कराओ अपना, ठीक है? साहब, हमका इंसाफ चाहिए बस। इंसाफ मिलेगा, एक काम करो, इनको ले जाओ हॉस्पिटल में, मेडिकल बनवाओ साहब, इनको। हमें जानते नहीं है। अच्छा बताओ, भूत ना होते? नहीं होता यार। तो का करे ओझा किहाँ जात रहते हैं फूल माला लेके हमेशा? अरे यार, तुम लोग पता नहीं किस अंधविश्वास में फैले हुए हो यार, ये सब कुछ नहीं होता है, ठीक है? साहेब, जौने दिन तोका चपेट में लेना, उ दिन पता चल जाए भूत का चीज होत है। हाँ ठीक है, मुझे मत समझाओ, ठीक है? साहेब, छोड़ा जिन, इनका सबको बता देते हैं, हम चलते हैं। चलो भैया। हाँ, मेडिकल बनवा के आओ और थाने में आके एक एफआईआर लिखाओ तो। तुम तो चलो पहाड़ी के यहाँ। अरे साहेब, जा, चला जाए ना। अरे यार, तुम चलोगे, मैं देखा हूँ उनका घर। अरे तो ये कहिया घर दिखावे आए हैं। हाँ, फिर अभी हाथ उठ जाएगा मेरा, ठीक है? अभी तो मुंह से बात कर रहा हूँ। चलो। यह है साहेब घर। हाँ, बुलाओ उसको। पहाड़ी काका, ए पहाड़ी काका। का बा हो? बहरवा आवा, केउ मिले आए हैं। अरे यार, जबान काटत रहे। आवत है। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नहीं, एन हो जो ओझाई करत हैं? हाँ साहेब। लाइसेंस दिखावा। लाइसेंस लइके आते साहब। हाँ, ला साहब, 10 साल बाद एक्सपायरी है। अरे साले बुढ़ऊ, हम ड्राइविंग लाइसेंस नाय मांगत ही। का साहब? ओझाई के लाइसेंस मांगत ही। उ तो साहब बने नाय बा। तो फिर कैसे ओझाई करता है? अरे साहब, बस ऐसे थोड़ा मोड़ा ऐसे देख लेइत है। देख लेइत कि जौन आटे झगड़ा लगावत है एक दूसरे में तू। नाहीं साहब, हम झगड़ा लगवाए नाहीं ना। यार लगवाए तो देहे, भगत का मार तो देहे, हॉस्पिटल में भर्ती है। कहो, तू भगत का काहे मार द्या राजू? अरे यार, पहाड़ी काका, तुहिन तो कहा पड़ोसी तो भूत करे तोरे मेहरारू के ऊपर। अरे राजू, हम पड़ोसी के मतलब यार तोरे ससुरारी वाले पड़ोसी का है, मतलब तोरे मेहरारू नैहरे वाले करे यार। और तू क्या भगत का निपटाइ देहा? काका, झूठ बोलत आ तू अब। नाहीं, हम झूठ बोलबे नाहीं करित। एक बात माना भैया, हमारे सब कहीं भूत प्रेत कुछ ना होत। अच्छा ही बताओ काका। हाँ। भूत देखे हा? नाहीं साहब, भूत तो कबो ना देखे। तो कैसे कह दिया जौन है पट्टीदार भूत करे हैं? अरे ना, हमरे ऊपर भैरो रहत है ना। भैरो ना, सब रहत हैं जौन तोहरे ऊपर। चला थानवा में भाई, चार लाठी लगाउब ना, सब छोड़ छोड़ भाग लेंगे। जौन तू यहाँ अफवाह फैलावत हा भूते परेत के ना, कई सबका आपस में लड़ावत हा ना, अकिल खुल जाए। अरे नाहीं साहब, आप कौनो मैटर हो देख लेब, थोड़ थाड़ चुड़ैल उड़ैल भगाए देब। हाँ, चला थाने में हम तुहूँ भगावत है चुड़ैली के मारा गोली। चलो तो। ए बे, ए, कहाँ जा रहे बे? इधर आ। साहब, घरे जात रहे। घर क्यों जा रहा है साले? उसको मार दिए हो, हॉस्पिटल पहुंचा दिए, घर क्या करने जा रहे हो साले? चलो थाने, तुम्हारे ऊपर 307 का मुकदमा लगाता हूँ अभी। हाँ, हमरे ऊपर का लागे साहब? तुम तो चलो, तुम्हारा सब किया धरा है, चलो तो बताता हूँ। ए साहब, हाँ, हमका देखा ज्यादा इज्जत से ले चले। हमार नाम है पहाड़ी ओझा, एक पहलवान पेलब ना तो थाने के अंदर वर्दी उतरिए। चलो थाने से बताता हूँ कौन किसका क्या उतारता है। चलो।